रे मोरे बप्पा रे बप्पा, हाय रे मोरी दैया, एतना खजूर फरा, हाय रे दादा, ई तो आँख नाई काम करत रे बाप। देखत ही बहिनी लोग, अरे जो कहूँ हमरे सबके फरा हुअत ना, बड़की जिज्जी नौ निर्गित कइ डरती, अउ उनके देखत ही केतना खजूर फरा है, लेकिन कहियो चर्चा नाई ली, सांस नाई ली कि हाँ सांस लइ लिए कि हमरे बगियो में खजूर फरा है। राम जाने यह मना कहत है ना कि यही में का दुइ चार झोगदा तूरे चली बस। हाय रे मोरी मैया, डर बहुत लागत है। अउ जरे जाए कान केतना वहाँ कांटा बाटे, कहूँ केहू देख लिया तो काव कही भला। हाय रे दादा। तूर लियो, तूर लियो, केहू देखत नाई है, तूर लियो। हाय भवानी परई जाए बहिनी, केहू देखे चाहे जरई जाए, खाली वह मोटकी भैंसिया हथिया ना देखे पावे। अरे हे बहिनी, हमरा खाई, मोटकी ना जाने पावे, हमहू कुछ दइ दिहो। देखियो, तूरे नाई मंगता पहुँच गए। अरे बहिनी, देख लियो, हमरी लंगिया बहुत गरीब मनई है, चार ठो तूर के हमहू दइ दियो। गरीब है तो जाओ मोटकी से मांग लियो ना, भतार काटो नहीं कर, चली आई मांगे यहाँ तक। अच्छा बहिनी, तो तू काहे नहीं मांग लियो मोटकी से? आई भागो बहिनी, जवन मजा चोराए खाए में है ना, उ मांगे में थोड़ी ना है। हाँ, हाँ, तो जवन मारे में मजा है ना, उ गरियावे में नाई है। आय, ई तू मोटकी का आवाज में काहे बोलत है? भतार काटो नहीं का, तू हमरे चोरावत है, आ तब बनवे से हमही मोटकी भैंसिया हथिया गरियावत है हमही का। अरे, बड़की जिज्जी तू? ना, ना, ना। मोटकी भैंसिया हथिया कहो, जिज्जी ना कहो अब हम्मे तू। अरे जिज्जी, ये हम देखत रहन चढ़ी के कि देखी कितना मजबूत है पेड़वा, हम तूर पाइब कि नाई तूर पाइब, पेड़ चढ़ पाइब कि नाई चढ़ पाइब। नाई, नाई, तो हमहू ये देखा चाहित है कि देखी हम तुम्हें उठा के पटक पाइत है कि नाई पटक पाइत है। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तोहरे बहुत जांगर है, पटके ना जिज्जी, नाई तो मर जाब हमार जिज्जी, अब ऐसन गलती नाई करब। अरे बड़की जिज्जी हे, अरे हे बड़की जिज्जी हे, अरे बड़की जिज्जी देखे नहीं आवत ही, देखे कोनो बात ना जाने पाने, बहुत ताना मारी। नाही, आज तो पूरा गांव जानी। अरे हमार बड़की जिज्जी, तार मना कहत तो उठा पटक दो, हथवा गोड़ा टूट गया, लेकिन केउ जाने ना पावे हमारी जिज्जी। आय, काव ना जाने पावे ललका? अरे बड़की जिज्जी, का हुआ था है? हम बताए दी थे। अरे बड़की जिज्जी, ना बताओ जिज्जी, हाथ जोड़ी था हमार जिज्जी, गोड़ धरी था तार हम। ए, कौन ऐसन बात होई गए कि केउ जाने न पावे आखिर? ऐसा है दखिनहा ना, हड़बड़ हड़बड़ जात रही ललका, पर धोतिया बझाए गिरी भड़ाम से, तो वह हम देख लिहन, तो वह कहती कि बड़की जिज्जी केहू बताओ ना, नहीं तो बड़ी बेइज्जती होई। जिज्जी, वो बात तो ठीक है, लेकिन इन्हें मुड़ो के ऊपर का करे बैठाए हो? ऐसा है ना, कहीं कि हमार गोड़वा चमक गा है, तो हम कहें, "चलो भाई, उठाए ले चली था तुम्हें।" अरे हमार बड़की जिज्जी, आज हमारी इज्जत तू बचाए लिहू। अब तो हम तोहार गोड़वा धोनारी धोए धोए पियब हमारी जिज्जी। आई जाओ ललका, कौन ऐसन काम कई दिहू जौन कि तू गोड़वा धोनारी धोए धोए पीबो? के नहीं बझाए गिर परत है? अरे दखिनहा, हमरे लिए बहुत बड़ी बात है जौने से हमें बड़की जिज्जी बचाई ली। उतारा जिज्जी, उतारा तो, देखिए नहीं चल पावत ही। इतना देर से टांगे रही, हो सकत है चली ले जाए। अरे मोरी मैया रे दादा, अरे बपई टूटी गई गोड़वा, करिया टूटी गई रे मैया। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अच्छा रुका, कुछ देर ऐसे परी रहा, जाए की तो बड़े जने बोलाई लाई, की तो सुखे भैया बोलाई लाई, टेकाई लाई चले। अरे मोरी मैया, लागत हम बेहोश होई जाब, बेहोश होई जाब, बेहोश होई गए। दखिनाही, यही रहा, हम जाई केहू बोलाई लाई तो। ललका, ए ललका जिज्जी, हमार तो काम बनी गए। ललका बेहोश होई गई, और मोटका जिज्जी गई गाँवे पर। कम से कम 2-3 घंटा होइहैं नाई, तब तक लाओ यही में से दुइ तीन झगदा तूर के चोराई लेई। लाओ खींच के ललका जिज्जी की हरिया कई दिया। हाय रे मोरे बप्पा रे बप्पा। देख लिया, इधर जिभिया में पानी आई जात है रे मोरी मैया। राम जाने भैया दिमाग कहीं नाई काम करत, के वहाँ से तूरी, यहलन से तूरी कि वहलन से तूरी। हाय रे दादा। बहुत पाक पाक, बड्डी बड्डी, मीठ मीठ। बहुत नीक लागत है हम्मे तो। हे भैया, बहिनी लोग देखा, तोहरे सब देखत हो, बतायो ना, नहीं तो बड़की दीदी जान जइहैं तो बहुविध गरियइहैं। नम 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 नम। बहुत मीठ मीठ बाय। जब तक मोटकी आई ना, तब तक हम तूर तार बराबर कइ दिया। हाँ बहिनी, जल्दी करो, नाहीं तो मोटकी अउतै होई। ऐ जल्दी का? भैंस से बाटी में चली पावत ही भला? गए होइहैं गाँव में, जल्दी आई न पइहैं। अरे कहूँ आई गए ना, तो बहुत मारी, नाहीं जल्दी जल्दी तूरी लियो। वाह, का मारी है, उनके कमर दम है। अब ढकेल दिया ना, तो दुई मनई लगिहैं उन्हें उठावे के लिए। सही कहियो दखिनहा। अरे बड़की जिज्जी, हम मजाक करत रहे बड़की जिज्जी, अपने आप मुँह से निकल गया हमार जिज्जी। नहीं, नहीं, ठीक है, देख लियो तू जंगरा है कि नाहीं है, एकदम देखी लियो। अरे हमार बड़की जिज्जी, छोड़ दे बड़की जिज्जी, मरी जाबे, अरे हमारे जिज्जी। हैं, अरे दादा, आए, ई दखिनहा का होइ गे बड़की जिज्जी? अरे हमार बड़की जिज्जी, बतायो ना हमारी जिज्जी, भले हमें पटक दे, हमार करिहवा तो गोड़वा टूट जाए, लेकिन बतायो ना जिज्जी। अरे काव ना बतावे दखिनहा? ऐसा है ना ललका, तोरी नाईं एनहू सड़फड़ सड़फड़ चलत रही, बस धोतिया बझाए गिर परी, बस गोड़वा बिचुली गए। अच्छा, अच्छा, समझ गए बड़की जिज्जी, लेकिन हमरे ऊपर ना फेंकी जिज्जी, ना हो या फेंको, नहीं तो हम मर जाब, हमरे ऊपर भाई देबो तो। अरे मोरी माई रे, टूटी गई करिहइया रे दादा। अरे बापाई। अरे मम्मी, अरे ललका काकी, ई तोहरे सब कैसन भुइयां परा हयो? अरे कलुआ भाग जा, नहीं तो ओकरा गोड़वा कहूँ मिचकुल जाई तो हमरी नाई परा रहबे। नहीं, नहीं, हम भागब नहीं। हमार गोड़ नाई मेचकुली, हम बड़की अम्मा से मांग लियब। बड़की अम्मा, ई में से चार ठो खजूर दे दियो। अरे कल्लू बेटवा, चार ठो काहे, तू 10 ठो लियो, मांग के तो चाहे जेतना ले लियो। अब बताओ ललका दखिनहा, तोहरहू दोनों जनी अगर मांग लिहे होती तो काहे गोड़ मेचकुलात?